काकी, लेंटरवा आज पर जाए फिर? का चाहत है ना परे? अरे हम काहे चाहब है, हम सोचत आई लादा पूड़ी खाए के मिले तो तू चाहत या कि ना। अबे लेंटर ना लदा, पूड़ी चापे चापे इनके लाई दिया जाए। अरे अब देखत है सब सेटे होइ गया ना, देख कौन मिस्त्री है, कौन मटेरियल वाले हैं कि बताओ, सवेरे से हम लखत है खाना ना खाए, हम कहे लेंटर परे पूड़ी खाबै। अरे जब लदा तब तो खाबे। अरे तो हाँ कह दे, तू तो टेटा। आयो रे माँ। तुमने आज बत्तही मारा था, भौजी को पता नहीं कान कबे ऐंठत जूठत ही हैं। ऐंठत जूठत क्या? हाँ, अरे गए रहे बोलावे तब तक हमका काटे तब मारे लागिन। बीमार या का? हाँ, खूब ऐंठत। सारे चल देखी। अरे माई रे। का भा? का भा? हट जा। तू फोन जाया किया किया। का भा? का बता? अरे हमका जिन छुआ। अरे माई रे। ए, के भूत प्रेत तो ना पकड़ ले। चल, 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 करो तो को झरा ले, चल, चल। चले जा यहाँ से। चले जा। पैंट बदल ले, हम डाले। ना छोड़ब, केउ ना छोड़ब जे हमरा दू जने के बीच में आए। हट। का भा रे? का के है? अरे तो हम मनसेधू अही, बियाह के लाई तबे भुलाई के। ना छोड़ब, तुहू के ना छोड़ब। अरे हमका तोड़ा खटिया काहे तोड़ा दिया, रात दिन ऐसे टूट जाता है। जे हमरा दू जने के बीचे में आए, सबका मार देब हम। पकड़ बे हमका ते। का भा, जिन नौटंकी करा? ए, हमरा दू जने के बीच में आए, ओका मार देब हम। हम कहते हमरे तोरे बीच में के आए, बहुत आए देवर आए, और के आए? नौटंकी ना करा। हाँ। सुन ला, का खाबो, का खाबो, तोका ला देब ली नौटंकी। हम तोका खाब। शांत रहा, शांत रहा। के अहू तू? इतना ना बताओ। बहुत बड़ा बला आई है, का बताई? खटिवा मारत। नहीं रे। अरे दैया रे। जा यहाँ से। जा। देख के यार, चला भाई। अरे भैया, बच गए, नहीं मार डालत यार। के मार डाले? अरे हमरे मेहरारू ऊपर साया आई है, कान के कहे। हाँ, केकर साया रहा, मेहरारू साया रहा, तो केकर साया रहा? अरे यार, ओकरे शरीरिया में केहू आ गया है यार भैया। अब भाई बच के बचाए भगत ही भाई, नहीं जान ले मार डालत हमका। भूत प्रेत? और का यार? ये ढंग से बोला ना। भैया केहू होए ना जान बतौते यार, दिखाई दे। बहुत तगड़ा भूत है। जान ले कि ना, बहरे बहुत तगड़ा तांत्रिक आए हैं भाई। अरे भाई, बहिर बला है, कहाँ देखिए भाई, जाओ कहबे सुनबे ना करिए। अरे बहरे के, मतलब दूसर देश का है। अच्छा। हाँ, भुल्लुर बगिया में। अबे हम अपने भौजी को दिखाई के आवत है। अरे भाई, चलते मिला देते भाई, उनका दिखा दी भाई, नहीं जान ला रात बिरात में गटई दबा दे, मार डली हमका। हाँ, तो चला ना। हमार जान ला गांड फाट गया यार, खटिया पलट दी। एक काम करते हैं, तू यार चला जाता सही रहन। हम तोको बता, भुल्लू बगिया में जौन पेड़ो बड़को ना है बे। अच्छा। वहीं बस, वहीं जस्ट अभी बैठे हैं, हाँ। चला भैया, धन्यवाद, चलते कैसे ले जाए। हाँ, तू जा यार, हमका तनी काम बा। दहाई चौबेपुर डिहरी डीह के राजा प्रतापी देवता, दहाई ब्रह्मंकारी गुरु गोरखनाथ, दहाई नारसिंह भैरव की। या दादा, इतनी जून मेरी वचन का प्रमाण कर, दहाई महाकाल की। शांत रहो अवघड़, अभी तुमको बोतल दूंगा। भैया बहन भर माई मनाऊ बाई मोरा गुरु बाबा। चलत्या जोड़ीदार मानी लेत्या मोरी अरजिया। जो मैं तारी चरनिया गुरु मान मोरी बचनिया, दूर वही दराज आय तोरे बहादुआरिया, दुखवा देखि लेते गुरु मान मोरी बचनिया। क्या दिक्कत है बच्चा? महाराज, हमका ना दिक्कत है, हमरे मेहरारू दिक्कत है। मेहरारू दिक्कत है? हाँ महाराज। तो मेहरारू है कहाँ? महाराज, उतनी ज्यादा सीरियस है तो उनका मतलब कि ले आवे ला है कि ना, चली न पइहैं रच्चो। तो मोबाइल है तुम्हारे पास? हाँ, मोबाइल है। तो फोन लगाओ, मैं चेला दिखवा दे रहा हूँ। ठीक है महाराज, फोन लगा देते ही। हमका पता रहा कि फोन से काम चल जाए, बिना नहीं फिर लाद के लावे के परत उनका, जानता गाड़ी बुक करे के परत। हाँ, ननकऊ, भौजी के अपने लगा मोबाइल कनवा तो। भौजी के लइ जा फोनवा अपने, फोनवा आपे लइ जा के अपने भौजी के कनवा के लगा। चेला? हाँ। अरे देखो, एक बड़ी दिक्कत है, बालक आया है, बहुत दुख है। महाराज देख लेंगे फोनवा से, उनके कनवा के बताए रहे बस। महाराज ले फोन लगवा दे ही काने के। भाई साहब। हेलो। अरे हिले नाही, ओलिया है, बतावत हाथ उनका देखेबे कि हिले? देखे क्या है? हाँ, ये कथा वाले फोनवा दे, मतलब मरीज के लगे लगाए फोन। अच्छा, अच्छा, गुरुदेव महाराज मरीज के लगे फोन लगाए हैं। अरे वही हम तोका बताए। बाकी ऐसा रहा, हम पूजा में थोड़ा अंतर ध्यान रहे ना, ऐसे अरे ठीक है, दुखियारा बैठा है, इसको देखो पहले। हाँ, चल, हाँ, कान के लगाओ, कान के लगाओ। लगाए है महाराज। लगाए है? हाँ, भगवत अपने लगवाए। अब देखात नहीं बा तो हम कैसे समझ पाऊ? अरे चेला, देखो नहीं, इतना देर मत लगाओ, लगाओ, लगाओ हमारे कान पर देते हैं, कान पर लगाओ। हाँ भैया, तो हाँ, ऐसे लगाए रहो। हाँ। अरे महाराज, खाए के भिंडा, करैली, लौकी, पेठा, पतिया हो चाहे जौन हो महाराज, आए के ना लौकी कोहड़ा महाराज, तोका देना बहाना छोड़ दे महाराज, नाहीं तो जाए के आलू के पास पहुंचा, गोभी के लिया ला, भाटा के ऊपर चढ़ाई कर दिया महाराज, जाए के तुरंत उसी वक्त। हाँ, हेलो, कुछ आराम बा? अच्छा, अच्छा। महाराज सब्जी देता है। आराम, आराम है बस। परेशान मत हो बच्चा, वो मंत्र है उसका। ठीक है, ठीक। बहुत तगड़ा मंत्र है। 81 मंत्र है वो। नहीं भिंडी माता जाओ, मोरी माता वही रे ना, लइके गोभी का हो, तू सबरा वही रे ना। अबहीं भाटा बाबा जो करैला होया, अरु ई भिंडा के साथ लइके अब महाराज सीजन को ताप, ये माँ का दूसरा हाथ साला। हाँ महाराज, नहीं, आराम हो जाए, आराम हो जाए। जब बालक के दिल पर ना आराम होए तो तेरी माई का दूध हराम है महाराज। बांध के चेला। क्या? हेलो, कुछ आराम है? हाँ, ठीक है, ठीक है। रुपया में जब 8 आना बा तो फिर समझ लो 16 आना हो ही जाए, ऐसा कौनो बात ना है। ठीक है, हम रखत है, हैं? ठीक। का मामा, आराम है? आराम है, 8 आना रुपया में आराम है, चार दाई डपटे के बाद सार भाग गवा की, समझत है? देखा महाराज, ठीक है? एका हियाँ चढ़ा, और ले यहाँ। हाँ, तो चल जा, हियाँ चढ़ावा फिर। हाँ। और ले यहाँ। हाँ, तो ले, ले। अरे, का बताई? महाराज, बचावा। छोड़ दे, बाबू। महाराज, महाराज, बचावा। गुरु महाराज। महाराज। ए, बड़े, बड़े, बड़े। अरे, बैठा, बैठा, बैठा। अरे, इधर बैठो। अरे, चल। अरे, हट, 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 हट। अरे, बगल आ जा। बस, खबरदार, खबरदार। ए, महाराज, शांत रहो, बैठो, बैठो। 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 बैठो, बैठो। तू हुक ना छोड़ा। अरे, बैठो, मालिक, बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। अरे, तू जरा बैठो, बैठो, बैठो। शांत। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ, बैठ। बैठ, बैठ। ए बाबा। बैठ। बाबा, थामा एका जल्दी जाला, कैसो लिया क्या होता है, नहीं? ए, बस, ए भैया, माफी मांगत है यार। अरे भाई, मैं कब से होता है भैया? अरे, हम कहता हूँ, का रहे, आए, खटिया पैसे लोटत रही, हाय रा, हाय कह के, अब हुआत रही से। अरे। हम दो तीन लात देहिस, का बताए? मर, हवा बरा मा भैया। यार, चढ़ावा। अरे बाबा। तू हमका बहुत सुंदर हम भाग गया महाराज। शांत, शांत, शांत। अरे, ऐसा गुरु महाराज। बोल रहे नहीं। ए! बोले जी। बिना मेहरारू खो जाब रे। हे महाराज, एक अपन मोबाइल ले। ऐसी बियाह के यहाँ का? ई हमार आशिक आ। अरे, तू आशिक देवता है? और का? कितने साल की मोहब्बत है? जब तुसे पैदा ना भरे तब क्या? पेटवा में बियाह कइले रहा चेला। अरे, अब का होई? ऐसा करा, 20 रुपया बाकी बा, वो चढ़ावा तो। ए भाई, के दे, चला आवा, मेहरारू कह दे, भाई के दे, बैठ जा। अरे, हम आपको चढ़ा देती यार, ना, मैं लौट गया, सब का करब? अब अच्छा महाराज, बात माना हमार सबके, जौन कहा था तो हाँ, बियाह कराए दी। अच्छा। हाँ, बोला। तो बतिया माना यार, तो बियाह तो कराई दी। ठीक है, मानत ही। तेहमा से कमन पसंद है लौंडा? हमका ई पसंद बा। अरे महाराज, ओकर तो भावा। अरे लड़का। का रे, हम रड़ुआ रह गया भाई। अबे शांत रहा बच्चा, ओकर पटावे दिया। गुरु महाराज, 1 मिनट, इनका फुर्सत दे दी, नहीं मामला ऐसे बना रहे। ठीक है महाराज, हाथ जोड़ता ही, शांत रहा तनी। ई बड़कई नोटिया बिचवा में चढ़ावा, बड़कई नोटिया। सब चढ़वा लेता है, ये जीव देखा था कि थमा गया है। चढ़ावा है पा। जा। बस, अब तू जा, तो हाँ भगवान, हाँ, जय महाराज, शांत रहत्या, तोहका हम बोलावत है। मालिक कहता कुछ सुनाई तोहका बढ़िया। पियाऊ हो। हम कहाँ छोड़ के जा? हे चंद्रमुखी, महाराज, हमका क्यों छोड़ा दे? चंद्रमुखी की बहिन यही है, छोड़ो का। एको जाए दे, हमको जाए दे, हमको बचा लिया। गुरु महाराज, छोड़ा दे इनसे। हाँ, चला। एक निर्णय करा, एक भगावा। एकल बालक हटाए दे, नहीं तो परेशान कर दे, फिर देखा जाए। छोड़ रे तो ओका। फाटा होत गया है। छोड़ ओका। चेला, फोन करा, तोहरे कहाँ ये बैठ जा। अच्छा, ठीक है, महाराज बैठा होता है, छोड़ा। अब बैठ जा। सतवा बांध। अरे, बैठा रहा, कुछ ना करे, अब। जा। हमारे ऊपर विश्वास है ना, बैठा। बैठ जा तनी देर भाई, तनी देर बैठ जा भाई, शांत हो जा, चला जा, जा। आप शांत ए बाबा, देखा नहीं जाना, पगला जाबे करे चक्कर। रुक जा, देखत है। हाँ। एमन छेड़ियन हमका का देखिए? हमका छेड़ी कहा दिया? रुक भाई, बताओ ताई। एक ठी और बाबा। शांत रहा, नहीं देखा जान ला, बांध दे भी पेड़ तोका जान दे बताओ। चंडाल। हम चल गुरु चल तब राम सर धरवो। आई पारी ज्ञान गाढ़वा सुना हमर गुरुवा। आई लाजिया बचौत भैया मान बलवानवा। आई तू तो बन मालिक गई मैं बन बई सेवा कवा। आई कामन बाटै मानवा म तोरे हो ललसवा। और सुनाओ। आई अपने मन कै लालसा बतौत्या मोर गुरुवा। महाराज का चाही ओका बताए जाबा तबे बताओ। बहुत नीक लागत है गनवा, और सुनाओ। महाराज सब सुनाओ, तोहार गाना से पेट भर दे, मगर पहले का छोड़ के हमका जुगाड़ बतावा, कैसे छोड़ब्या? अरे बाबा, गाना नहीं सुने आया है, शांत शांत रहा, शांत रहा जी, बताओ थे। महाराज जी बतावा, अरे कौन कारण धरा लड़किया बाबू हो शरीरिया, आ कौन देहन पापिया धराई लड़के डीलिया। और कौनो सुना? महाराज देखा, हियाँ देवी देवता का स्थान है, हियाँ फिल्मी गीत और नौटंकी नहीं होती है। हम पुराने जमाने के ही, हमका फिल्मी सुने के बा। चला ठीक है, ओकर बात है, हमारा चेला बा, ये सुनाए। चेला? हाँ गुरुदेव। ई ओहमा होमा के आ, एहमा होमा के सुनावा। समझ गए महाराज, तही कपूरो उपरो जलावत। हाँ ठीक है, हम मंत्र फुल लगावत है तक शक्ति। अब आप काम करा। हाँ, जरा जिन। हमार छुट्टी जब देत बता, पूछ लिया कि हम कब जाई, ये पूछा। बताओ तई, बताओ। बोला जी, कहा तई? हमका छोड़ के। तोहे से मोहब्बत है। हमरे मेहरारू लड़किया है। अरे एक आध बेरी हम लख ले, हाँ। मनसेधू लड़किया है। या देखा। तो का देखी रे? ए बालक, शांत रहा, ना तू ना समझ पावत हा। तोहरेन चेहरा को लड़किया रहा, जैसी प्यार करत रही, वही चक्कर मर गया जहर खाई के। तो हे महाराज, हमका कुछ तो होए ना? तोहका कुछ ना होए, हम सब है, काहे परेशान है? खाली आप बैठा रहा, तोहन देखत देखत ओका मोहब्बत में लावत है भाई, पगला के सही बक दे। या सोहरावत या जैसे अंडा हम। अरे सोहरवाए रहा का है, मौका मिला है। 10 साल से हमारे एकरे लड़के नहीं होता, तोहका का होए? ई झंझटे में। अरे बाप रे, यो बउआला चेला। का करबे गुरु महाराज, सब आपे आपे करम यार। अब देखा भाई, देखा, एमा हमका अंड बंड में झिल्लावा, हाँ। नाही तो हमरे देवतन को होए तौहीनी। अब तू लगा बाप जुगाड़। लेसा, लेसा कपुरवा, लेसा जल्दी। ए, जलाए हम। जैसे हमका पंजो पाए। अरे महाराज, आई किसी जोन पे जोन पालत के डील पर महाराज का बहुत हवा चलती है, गलत है बा भैया। नहीं तो तोरी माँ का तू धरा में मर। परदेसी, परदेसी जाना नहीं मुझे छोड़कर। अल्लाह खुदा खैर करे जो है करिश्मा। हाँ, जा महाराज बताई। कजरारे, कजरारे तेरे कारे, कारे नैना। कजरारे, कजरारे तेरे कारे, कारे नैना। एक गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के छुरिया चल जाए मेरी मस्ती चाल पे। बाबा, इन्हन गनवा का पसंद किया है। अरे महाराज, तब भैया, गुरु जी। हाँ। ई वह पुराने चीज है, क्या एका तू बकायदे मनाई के जेकरी दिल पे हो, ओका वहीं लगा पूछ दे। ल्या, पूछ ल्या, कथा से जाए। और पहले एका हम चेक कर ली। ले, एका बीरा भभूत खा, खा, महाराज, खा। ये कहाँ छिपकली का अंडा खिया होता है? छिपकली का अंडा ना हो। अबे ना खाए। अबे ना खाए। हमको जबरदस्ती खिया, का महाराज, बेटवा, महाराज। अरे पगलात यहाँ बैठी रहा शांत से। अंडा ना हो यार, एका चेक कीन जाता है या करौंदा। हाँ। या बरे जौने मेहरारू के लड़किया रहत है, हाँ। खवाए के एका चेक करी कि है कि ना आया। अच्छा। हाँ। मतलब काल पता लाग। अब खाबे न भाई, का पता तू खाया है? हम ना खाया, का हमरे लड़के रहे का? नहीं, हम कहे मान लिया खाए हो, तोहरो पता लाग सकत है, यही बरे काम धरे नहीं जात हो। कौन जवन जुगाड़ धरे है महाराज, महाराज अरे करे। तबे तो यहाँ सब आया। सिगरेट रखे हैं का रे? अरे गुरु, सिगरेट तो हियाँ हमका सबका ना मिलता है महाराज, तोका कहाँ पियाई? बीड़ी? धरे यहाँ बच्चा, बीड़ी पियावा। हम कुछ खाए पीत ना महाराज। देखा महाराज, एकर डील छोड़ दे, जवन तू कहबे उहे खिलाओ। चलो, बीड़ी तो ले हो बेटा, ही देख। हम महाराज बीड़ी का भूते परेते के नहीं खी। महाराज, सही सही बतावा, सिगरेट मंगाई। का मजाक करत ही का? कैसे पकड़े आए का? के करी सी? के कही से बताओ? बता द्या। ना बताऊ। अरे माना, माना, कैसे मुँह से काले मोर गुरु बाबा। मनवा मा तोरे बकावन बतिया ललनवा। मनवा कई बतिया बतौत्या गुरु समानवा। ना मन करता हंसवे चले। अरे तोहरे बाटै प्यारवा कई तोहरे हो कसमिया। होई जइहैं नरक जिंदगानी हो ललनवा। तोहरे प्यार कसमिया, सब गंगा माई कसम देत हन, मगर तोका तोहरे मोहब्बत कसमिया। अगर ओका मान थोब्या, तो बतावे के पड़े। समझ लिया, समझ लिया। मोहब्बत करे होबे तो मनबे जरूर। अब मोहब्बते बिना परेशान बा। नहीं महाराज, बता दे, नहीं पूरा पोल खोल दे, जहाँ जहाँ मिले जात रहे। महाराज, हाँ? सब थोड़ा सुन बता दे। हाँ? अरे रातिया बोलावत रहे अपने जब छाता पा, अब पीछवा मिलोई गए गालिया रवा। सब खोली देबै बाबू, सुन तोहरा भेदवा। महाराज बताए दे, नहीं देखा जौन ढकिया वो खोल दे। बोलत ही है, जितना कहे आवा तोहरे उनहु पर, तोहरे पुरखा सुनत है भाई क्या? आज बाबा खोल दे आज, नहीं तो अगर ना खोल पउबे पोल, हमार सबके जान ला चड्ढी खुल के याद रात में। अरे बालक सही से बोला, चड्ढी नारा ही हम सब खोले ना है, बैठा ही तो है, परेशानी देखे बैठा ही। एका शांत करा, एका मजा आवता है तोरे उठा पर। हम है वैष्णवी। चंद्रमुखी की बहन ही है ये। हाँ। छोट। का है? अरे सारे रहा दे, मारे हैं। चेला पकड़ा भाई, नहीं तो परेशान कर डाए। शांत रहो। महाराज, कोनो बढ़िया मंत्र मारा, छोड़ दे, हम भाग जाए यहाँ से। तुरंत गायब कर दे। तुरंत मारा, उछिन हो जाए, हम कहते हैं। मारा महाराज। इन्हों देखा जाए। आ, दोनों जने लपटियाए, हम तो कहते हैं। हाँ। दोनों जने लपटियाए। कैसा हो तो का दू जने भारी पड़ जाए। तो महाराज, यही बिना देखा मोहब्बत में बहुत बड़ी ताकत होत है। और तू मोहब्बत के बात समझत हा, तो तोका हम कहत ही, तू आपे पोल जिन खोलवावा। ई लड़िका छोड़ दे, लहू बेचारे परेशान है, दुखियारा मनई है। ए जाए, हमरे दुनिया के बीच में, ओका ना छोड़ा। महाराज, ओका जानता ही तो हाँ, मोहब्बत सच्ची है, यही बिना कसम करता ही। यही बिना कसम देता ही। सच्ची मोहब्बत के याद कसम ना मनबे। तो फिर अगर मतलब मोहब्बत ना, तू दोगला है। तू दोगला है फिर। हाँ महाराज। तू दोगला है फिर, तू साथ है। नहीं। तू साथ है। नहीं। अगर दोगला न हो, माना फिर ना। नहीं, कहते ना। मनबे फिर। माने के पड़े। हाँ, माना। तो कहा तो है फिर छोड़ दे लड़की के ना। ना। तो हाँ, मोहब्बत देवा देते ही ना। हाँ? देवावा। देवा दे? हाँ। चला ठीक है, माने कि तोसी मोहब्बत करत रहे। हाँ। चला हम मान ले, महाराज कहा था हम। अरे ऐसे कैसे मान लेबे? मेरा यार, मोहब्बत है। यार, ऐसे कैसे मान लेबे? अरे ससुर के आते पहले बात ये समझा, तनी देर के मनो। इधर आओ बच्चा, हम समझाओ, इधर आओ। काने में बोले। इधर आओ। झगड़ा जिन करत जा। तोहार मेहररुआ न लग जाए। अच्छा ठीक है, नहीं पता। पहले बात सुनो, तोहार मेहररुआ न लग जाए, खाली ओका हम मोहब्बत बनाए के दिखा दे, तेकर बाद तोहार मेहररू सही जे खुदे न चीन्हे ओका। ठीक है। हाँ, बात मानो। ठीक है, आत्मा मांगत है। बना ले, बना ले, बना ले। हाँ? का तो नहीं है। तो ठीक है, यह बालक इधर है, तो का मानत है अपने पति? और तुरंत बैठ जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, हम कतौ न जा, बैठ जा। पहले छोड़ो उसको महाराज। अब बालक इधर आओ। इधर बैठो, इधर। छोड़ो हाथ। ना छोड़ब। अरे तो शादी ऐसे करोगे? शादी हुआ चलता है, शादी कराओ चलते ही ना। चलो। यहीं हाथ धर चेला। हाँ। इसका हाथ यहाँ रखो, इसका हाथ यहाँ, और दोनों का पक्का करा दो। अब ये हाथ हो जाए। महाराज। हाँ। मंत्र पढ़ो महाराज। चेला यहाँ पे पढ़ दे, हम बियाह करो ना कराए, हमरा रुपया ही जानता है। बाल उचारी। महाराज, जाइए महाराज, एक पूरा जिंदगी, एक दिल छोड़ के भाग जाए महाराज। बालक, जब मंत्र पूरा हो तो यही फूल दे देना, ये शांत हो जाएगा। ठीक है महाराज। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। पहली मोहब्बत का फूल ले लो। अब खुशी है ना? अब ठीक है, आप अपने स्थान पे जाओ। जा। अरे चला भैया झूमत के अपने वतनवा, लैले क्या बसेरा जाई अपने भवनवा। जय महाराज। बोलो शंकर भगवान की जय। महाराज, अब मतलब हमरे ऊपर कुछ न होई ना? अब कुछ न होई, आप निकल जा। भाग जा, जा, जा। उड़ाओ। चेला? हाँ। ठीक होइ गया। आराम है? का भा रहा हमको? वाह, अरे, वाह, ठीक है। तो घुमा बस ऐसे घुमावे आ रहे हैं। घुमावे आ रहे हैं। चलो ठीक है। ये सब के है? वो सब हमारे से ऐसे आ रहे हैं, आ रहे हैं, पानी लखत हैं, हम कहे बैठ यहाँ बगीवे। ये सब जो अरे कुछ नहीं बच्ची, हम सब खिलवाड़ कर रहे हैं। पूजा पाठ कर रहे थे। बहुत पिरात आता है। जुआ परा है। ठीक होइए, ठीक होइए, शांत रहा। चला बाबा, सही करे जान ले। जा। जा, एकदम खुश रहबे, तोहार दोनों जने जोड़ा कबो टूटे ना। जा। गोड़वा बहुत पिरात है। अरे जा। अरे काम का। हाँ, हमारे तो मरबे भाई तो। ए बच्चा, लिया जा, डरा दिया, जा। अब सही हो गया, जा, जा। जा, जा, जा। महाराज। हाँ? अब 2 दिन बरे होइ गया है। चला ठीक है। अरे आसन छोड़ी चला आजा विंध्याचल माई।